कसो? होमवर्क करे नहीं? हम तो नाहीं करे है। बैग लेहे है का हो? और का? हम तो लीने नाहीं बैग हुए यार। अबे तो एहमा काहे बान्हे है टइया पे? यार, तुमका देखा है, बिना बैग हुए लेके चलना। आप बहुत पेलिए यार, गुरुजी पेल के मार देंगे। नाहीं करे यार, बैग लेहे। या देख, या भैंसिया वाली पहन के चला है, हमका देखत है। चला, वही से किताब दे दे, हमका पढ़ा दीन जाए। ये हम ना देखता। उठा ले रे देवा। अरे, हमार छोट गया है यार। हमार बड़ी किया है। या, हम ओकरिए वाली बांध ले, पगहवा उतरा, हमार मूड़ पिरात रहा। हाँ। बड़ी बड़ी पैसा ले लेती हैं, टाइट बराबर ना दे यहाँ। तू पढ़े जाता, हाँ? कसो गजोधर? भाई, अड़ियात यह। कुछ ना, चलते ही स्कूल आज मास्टर। आज मास्टर है कि यार मार दीन जाए जान। ए, यार, देखा बात। अरे, ए, आज उगा, ये उगा। आज एक यार पागल है आज अगर मास्टर कुछ बोले ना, मास्टर कुछ बोले तो बैग बहाए बहाए मारे और दबाए के मार गिराए दीन जाए वहीं, ओकरे बाद आ जा। हे भगवान। ए बे, ए, ए, हम इतनी बड़ी टाई बांधे, आज मास्टर साहब की बांध के भाई की है, की है, की है, की है, हो यार। अरे तो यार ठंडी यार। अरे हम निकाल के गटैया ऐसे कसते हैं। हाँ, आज रुका रहा, मजा आए। अरे वाह, वाह, टोपिया हो तो है। अरे यार, मास्टर साहब टोपी दे हैं। चला, चली, चला। अबे मास्टर पागल है, साहब मारे ही लगा तो बहुत तेज मारा था। हम स्कूल आए थे। हम है ना, काय टेंशन हम ना, हम स्कूल आए। ए, हमारे आगे वाला है। हमरे कुर्सी पे हमारे, हमारे, हाँ, हमारे, हमारे, हाँ। ए बे, हम आगे बैठा बात। मास्टर साहब आगे ना मारते, ना पीछे मारा। हम खड़ा हो, पड़ा भैया। यार, हमार सीटे ना आया है, कहाँ बैठी है, इसको कुछ दिखाते ना है। वाह, वह कुर्सिया ले लेते नहीं, बैठता ना है क्या? अरे गुरुजी के मार दई है। वो अच्छा ना, बोलिए, बोलिए, चाप। देख ले आओ तू सब। अरे वो बोलिए, चापा मर गई है, टेंशन काहे लेता, चला। ए, हो। अरे देखा तो यार। तुम तो यार नो ए बे, यार। ए। नोकिया। ए फॉर भैंस। बक, भैंस। हमरे के भैंस बोलावत रहे। अरे यार, तब इहे टाइम हा, तब भाग गया हम स्कूल से। मूड खराब हो। हमरे हिसाब से पढ़ा। ए फॉर, ई का होबे? ई फॉर आएगी, ई फॉर। ई का होबे? भैंस या उ तो। या देखा या। ई का बे? निकाल बे, निकाल, निकाल, आमलेट बनवा जाए के। मछली। अरे यार, हम बैगवा चुराए लेके हम लाए ना आए हैं यार। बैगवा तो कहीं नहीं लाया। गोली इनका जिन दे, ए। रहा ना। ए भाई। नहीं ला पाया। ए बे, ए बे, इनका बैग जिन दे, इनका मास्टर साहब आज मारबो कर। यार, लॉलीपॉप बे। ये देखो, लॉलीपॉप। मास्टर साहब देख दे। यार, हमरे किताबियन तो है ही ना आया यार। कहाँ खरीदे हो, केकरे के किताबिया तू सब कबाड़ कबाड़? अरे यार, देखा था, ऐसे बना दे तो का जान ले हा। अरे यार, हम बैग ना लाए, तुम सब फेंक देना, हम फेंक देब ये जान। केला खा लेबे, केला। ए, क्या? केला, केला, केला। अरे मास्टर साहब, अब मास्टर साहब चाप के मार देंगे बहुत। अब वहीं जानता, अब भाई देख फेंक देता है। भाग गया अब इसको गुरुजी, अब बहुत हरामी लड़कियां हैं, आज उनका पेलब हम जानता हूँ। Good morning, good morning. अबे ऐसी कौन गुड मॉर्निंग करता है? कौन सिखाया तुमको? Good morning sir. हाँ। अबे चोर कहोगे? सबसे बदमाश लोग का। चल, चल, चलो। ये तो हम कहाँ बैठेंगे, हमारी सीट। अरे चल ना रे। गुड मॉर्निंग सर जी। बैठो, बैठो। हाँ, आप बैठिए, हम पकड़े हैं। पहले देखो पूरे बच्चे आए कि नहीं। सर, ये हमारे किताब में मुर्गा बना आया यार। हाँ, मतलब, अबे यहाँ कहाँ बैठा बे? बहुत तेल हाँ, हाँ, अटेंडेंस, अटेंडेंस। हाँ, सर। बैठ के ले गुरुजी, खड़े खड़े नहीं ले। ई रसियन का लौंडा। Pregnant sir. Pregnant? गलती, गलती, गलती। हाँ, सर जी। हाँ, का, यस सर। का बोलबे? Yes sir. आज के बाद सीख ले, नहीं कसम का पेल लेबे तोका सबका, जितनी बदमाशी आया ना गांड में घुस जाए। पढ़े लिखे कुछ नहीं, बस वह आवत है। गजोधर। अब्बास पठान। सर। बहुत बढ़िया मुन्ना। सुधर जाओ, कह रहा हूँ 50 बार। दोबारा अगर ये शब्द निकला तो समझ लेना। घरे लागत के लगा है। लागत आज मेहरारू को मारे हैं सर जी, कोई भी ना ताव देता है बहुत। लक्ष्मी देवी, अरे वो लड़की आज आई नहीं है तो तू जा, तो हम दे अटेंडेंस। लड़की के यहाँ पे, तू लड़की है? का करी है? ए, फंसावे वसावे वाली बात का बाटे? मछरी हो गया, आप फंसा ले गया। बता, बता। ई सबसे साला बदमाशी है। रोक, रोक, अब अटेंडेंस पूरा होने, बीच में न बोले दे। अरे साला, हम तो परेशान हो गए स्कूल से। एक गांव सारा लौंडे, इतना बदमाशी। हाँ। का करता है यार, इतनी देर में तो पटाखो अटेंडेंस दबा दी। राम नियार। आहा, जिंदा है साले, तोहका त हम जाने मर गया। कसम मगर जितना जने आपन आपन किताब खोल। हम तो बैगवा नहीं लाए गए। जल्दी से खोल। सर जी, सर जी, हाँ। हमरे के भैंस कैसे आ गई? सर जी, हमरे के मुर्गा बना है, मुर्गा, मुर्गा आया। बहुत बढ़िया मुन्ना, जियो राजा जमाए। सर जी, एक आज लड़ाई करेगा। अरे हाथ उठा, हाथ उठ। अरे हाथ उठ। कल स्कूल क्यों नहीं आया था? क्या, क्या? अरे भैंस चरावे। अरे भैंस चराओ, अरे साले स्कूल ना हो गया? तो रुक ले, रोक ले, रोक, रोक। कल तुम स्कूल क्यों नहीं आया? घर पूजा भय रही कल। पूजा रही? हाँ। तो पूजा रही तो स्कूल नहीं आओगे? का करी, अब पूजा रही तो प्रसाद उरसाद बांटब लड़के में का हो? हाँ, तो प्रसाद बांटना ना, स्कूल बराबर आना मगर। आरतियो रहा? आरती तो रहबे करे यार, पूजा होए तो आरती होबे करे। अच्छा, पूजा आरती। ताड़त रहा का? अरे यार, का समझत हा गुरुजी हन? गुरुजी तो सही समझत हा, पूजा रही तो आरती रही। ई लौंडा जोन तय जौन बैठा है, ई जोन तय हमका भरमावता है। चल, पढ़ पहले, लॉलीपॉप के चक्कर में न पड़े। पूजा नहीं रहा। हाँ, चल पहले बताओ। पहले यस देख। गुरुजी, गुरुजी। हाँ। बैठ जा, बैठ जा, तो नीचे। बैठा। बैठ जा। चल, चल लिख, लिख, लिख। साले इतना बदमाश है। उठ, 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 खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। मुर्गा बन, मुर्गा बन, मुर्गा, मुर्गा बन, पूरी तरह से मुर्गा। इतना ही है तो यार, मुर्गा बन, मुर्गा। जल्दी दे ना कर। भैंसिया वाला पगहवा रहा। अरे तो पगहवा ला यार, मुर्गा बन। कौन आला है सारे? अरे यार, मुर्गे कहाँ खेल देंगे? चले, तो ना सुधर के पढ़ा। हाँ गुरुजी। ये तू बताया ना, हम बहुत जगह। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। गुरुजी, आप पलट गए, गुरुजी पलट गए। ई का है? वो दिखाते ना, ना गुरुजी। अरे देख, चश्मा लगा के। अरे देख, बताइए क्या है? क्या है ये? हाथ की दिखाता है। का है? जल्दी बोल। जल्दी बोल, जल्दी, जल्दी। का हो? केला है आज का। का से केला होत है? ओतड़ी का हम पेलबो करब तो का, हम का से केला? हाँ, का से बताओ का होत है? का से कबूतर, भैंसी चूका। अरे सालो, हरामी यार। एक नंबर बताए यार। अब तू बदमाशी ना, हाँ, तू से मैं पूछत है। हाँ, बताओ, का होत का से? अब वो कौन है? कोई नहीं बोलेगा। चल बताओ, सबसे बदमाश लौंडा है, का होत है? का होत है? हाँ? का होत है? अरे का से का होत है? तू तो कहा था का से का होत है? अरे साला, का से ऊ वाला का नहीं चाहे। अरे ई का से का होत है? जैसे का से केला बताए, उसका पेमेंट है। तेरी लीला अपरंपार है। ये साला पागल है। साले कोयल बताओ, कोयल, कोयल। चल पास कर देते हैं तो का, का से कोयल। हाँ। कहा तो इतना देर समझाओ तो ये का लिखे यहाँ बिला रे? यह तो अच्छा है। अरे चल, पढ़े नहीं आवत है, देख के तो आवत है। पढ़े नहीं आवत ना। सही कहा था, मास्टर बा एकदम मजबूत है। अरे देख पहले यह, पढ़े नहीं आवत ना। अब बताया, हाँ, जोन बनावत है। गजब, गजब, माल बनाई देन गुरुजी, माल बनाई देन। ओए, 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 ओए। माल है। गुरुजी, माल बनाई देन, माल। ई माल? अरे, ई है, माल बनाई देन। ई है G for girl, girl माने लड़की। साला हमका लागत है, हमका स्कूल छोड़ के जाए पड़े, उ लौंडन के चक्कर में। गुरुजी। हाँ। कहाँ बाटे ई लड़किया? अरे चुप! दूसरा बताओ, तोहन जब से आया हमका परेशान कर दिया है और कुछ ना है। का बा? का बा? बताओ जल्दी। का बा? अरे भाई से चिड़िया में फर्क ना है, देखा तेरे पखना लगा के चिड़िया ना है। चिड़िया है ना, आँखी कहाँ बा चिड़िया है? अरे आँखी ले ले, तोका सबका आया है। जय जने यहाँ कहिए जने का पेड़ जान ला। अरे ला बैठा दीन बस, खुश। अब बताओ का हुआ? बैठे के था, बैठे, उड़त जाता हो। अरे साले हमका पढ़ा देंगे, ले डारो ले, ले डारो बन के। खुश। भाई ठीक खेलबो भाई, जय जने आज कसम भगवान आज मूड हमारा खराब हो गया है। सब कुछ है, छोड़ा। ये पढ़ाए है यार। हमका नहीं आवत, तोहार सबको महतारी बाप तोका का सिखाया है? पगला, पगला ही रह वो गया। पगला पढ़ाए हुए नौवा जौन चलावत है यार। या तो संतोष पागल पढ़ाए हुए। चल फिर टाइम। हाँ, बताओ, पूछ। अरे गुरुजी, पेला, पेला, पेला। बे, चड्ढी में ना गया। अबे तुमको चड्ढी से का मतलब है? का पता चल रहा है? का पता चल रहा है? सुधर, सुधर जा, सुधर जा, आज तोरे बाप के लगे बताओ। अब मुँह गुस्सा दिखाए ना पाएंगे यार, कहे चल लड़की को पेला जाए। पहले खड़ा, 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 खड़ा। चलो। खड़ा, पहले। मुर्गा बन, मुर्गा बन। साला इसका बन। मुर्गा ना बन पाओगे, मुर्गी बन। मुर्गी ना बन पाओ, टोपी। अरे मुर्गी पर अंडा दे, टोपी दिया करे आया है यहाँ। बुला होता है। अब बदमाशी नहीं, बदमाशी ना, बदमाशी ना यहाँ। एक ही पूछब, एक ही पूछब, वो बता। गुरुजी, गुरुजी, गुदगुदी करता है तेरे पीछे। ई है, आप सीखो पहले, ई फॉर का होता है पता है? का होता है? हेल्पर। ई फॉर एग, का होता है? अंडा, अंडा। एग, पहले एग। अरे पहले एग। अंडा। अबे ई फॉर एग होता है, एग माने अंडा होता है। पहले हाँ, जितना सिखाए उतना सीखा करो, ठीक है ना? ठीक है। इस बार सही बताना, खांसी आने लगी, हमको दिक्कत होने लगी। भाभी बताया हुआ, ठीक है? ये देखना, अब की सही से, हाँ, ये बताया, ठीक है? अब की अगर उड़न सीधा कुछ बताया, फिर जान ले आप, पेल के मारा तोका सबका। सर जी, तो झगरुआ लागत है। सही पहचान? झगरुआ ना बाबे। झगरुआ ना भाई। पागल या का हो? या मेहरारू, माँ से मेहरारू। और का, माँ से मेहरारू। अब जैसे पढ़बा वैसे पढ़ाओ, बात खत्म, समझा ना? देखा? ए, माँ से तो आम होत है यार, आम। पहले देखा, माँ से आम नहीं, आ से आम। अरे, अरे, सुनो, सुनो, सुनो। अरे, हम अंग्रेजी गुरुजी से पढ़ ली ज्यादा ना, मैंगो। अरे सुनो, सुनो, इधर सुनो। आज के बाद तुम लोग जैसे पढ़ाई कर रहे हो, ये कैसे हुए जानता है? पढ़बे, लिखबे, बनबे खराब। खराब ना है ना बा। तो पढ़ाई आज की नहीं? गुरुजी, तोका कुछ छुट्टी करा गुरुजी, छुट्टी करा। चल, गुरुजी, चल। अच्छा, कहिए, काहे बाने है का? देखा? काहे बाने है? अरे तू तो बांधे या। ए, ए, देखा नहीं, अपने क्लासिया कहो। पहले, पहले सुन, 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 सुन। पहले क्वेश्चन कर। हे भगवान, तेरी लीला अपरंपार। अरे क्वेश्चन है, पहले हमका ABCD सुनाओ तो बताई। हाँ, पहले तो, हाँ। A B C D I J K L U M N O P. वाह, वाह, बहुत सही है, बहुत सही है। I Z. दूसरा, दूसरे को ना सिखावा, रुक जा। अब तू बताओ ABCD। नहीं आवत? बतावत नहीं। हाथ, हाथ, हाथ उठवा। गुरुजी, नहीं, पदरसों मैच खेलते सिखाए, इनका ABCD हम पढ़े हैं। पदरसों भागा जात कि मैच खेले जात बे? कुछ जाना तुमने? हाँ, गुरुजी। लाइन में, लाइन में, लाइन में, लाइन में। यार, भागत पड़े यार। गजोदर, पहले ध्यान दे। हाँ, खड़ा हो जा। सुनाओ जल्दी, ABCD। काका, काका, अंगा, बुढ़ऊ, चिरंगा, बुढ़ऊ। हाँ, वो कुरान बगली से बताए, हमका आवत हुआ ना है। बताओ जल्दी, चल, चल, सुनाओ। सुनाओ। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। क ख ग घ सुनाओ। क ख ग घ? का बा यार? है तो? हाँ, वही वाला, जल्दी सुनाओ। कबूतरवा वाला का? हाँ। बस कबूतर भैंसी चूतर। अरे पूरा सुना, ई चूतर उतर का बा बे? चला, अब जा दे। चल, बैठ, तुम बैठ, तोका हम बताई शाम की। चल, तब बताओ। हम तो ना आवत कुल। अरे ओका ना पूछबे न करब। अपने देश का सबसे बड़ी हीरोइन कौन है? हीरोइन तो पता है। कटरीना कैफ। जल्दी बताओ। सनी लियोनिया। चलो। लियोनिया। ई साले सनी लियोनी, मिया खलीफा बहुत पढ़ लिया, बाकी तोका कुछ नहीं पता। राजधानी के नाम बताओ, चारों जने मिलके बताओ अपने देश के राजधानी के नाम, देश के राजधानी के नाम। पुरानी दिल्ली, पुरानी दिल्ली। अरे साला तो पूरी का मार मार के सिखावत पड़े। कूदेगा मास्टरवा का। आए का कुछ नहीं पता, इस बार हमें तो मारे। आ, कसम भगवान।